और हमार बहिनी, का हाल चाल है? और कहाँ रहत ही, ऐसा दिखाई नाहीं पड़ती हो? का बताए? अरे बहिनी, ई का होइगा? तुहें काहे रोवे लाग्यो? ना रोई। हम का बताई हमार बहिनी, आज सबेरे से हमरे उत्तम नाहीं मिलते, पता नाहीं कहाँ चला गए। हेरत हेरत हालत खराब है सबके, कहूँ नाहीं दिखाई पड़ते हमरे लाल। हम का बताई, गली गली, मोहल्ला मोहल्ला, दूसरे दूसरे गाँव कुल हेर डारा गे, कहूँ दिखाई नाहीं पड़ते, कहूँ नाहीं पता चलत कहाँ चला गए। उहे खत्ती जौन है हालत खराब है, रोई थे का करी, कुछ समझ में नाहीं आवत, कहूँ देखियो नाहीं है। अरे मोरी बहिनी, अरे दादा, इतना सोझवा लड़का वो कहाँ चला गए बहिनी हो? का जानी बहिनी, सबेरवा में लाल वो चेवा पी के निकले रहा खेले वहीं बगियावा में है। अब ओकरे बाद से उनके पता नाहीं लागत है, कुछ समझ नाहीं आवत है कि का होइगे, कहाँ चला गए। का बताए। ओ बहिनी, आज अतवरो रहा, स्कूलियो नाहीं गए। हाँ, आज अतवार हुए। आखिर में ई कहाँ चला गए? और कुल लड़के है बच्ची, जिन ओकरे साथे संगरी वाले है, कुल है घर अपने? हाँ बहिनी, सब अपने अपने घरे है लड़के, सबके लड़के अपने अपने घरे, खाली हमरे लाल गायब है। ये देखे आ रहन कि देखी कहूँ कल्लू के साथे तो नाहीं है, तो कल्लू तो तोहरे ही है। अब हम का करी राम? जब से हम सुनेन है कि उ किडनी चुरावे वाले उधियान है, तब से हम कहूँ खेले नाहीं जाइत है। नाहीं आजी, तब से हम कहूँ नाहीं जाइत है। हमें डर लागत है उनके सबसे कि हाँ, नहीं सब नहीं कहूँ लेके चला गए हुए उत्तम भैया के यहाँ। चुप, मारब एक तमाचा उस उल्टिन जाबो। ये कुल मनावत हो कि किडनी चोर उठाए ले जाओ का? हरामी नहीं के। फिर कह दे, अब पकड़ के झोंटवा तोहार उखाड़ ले, बताई दीत है। ना दीदी, ना, ओका ना मारो वारो ये। वैसे देखो, एक आफत परा तो ओका पीटे हो, सही तो कहत है। हमें लागत कि हमरे बच्चे के साथे यह कुल भय है। तहूँ पगलाई गई हो का? मैं तहूँ पगलाई गई हूँ दादा? इतना आसान है कि उठा ले जाए? का बताई, का का सोच डारत है तोहरे सभी। यह लियो, ये नहू चली आई। तो अकेले गोलुआ का घरे छोड़ी आयो, हाँ? आए हुए हमें हेरे कि कहूँ हमरे बूढ़ा भागी ना जाए। हे प्रिय सासू अम्मा, हम तुहें देखे बिना मरी नाई जाई थे, जानू कि नाई? हम आए रहन देखे कि कल्लू तोहरे लगा है कि नाई है। मने तोहरे सामन में वका हम लइके आए हैं, तू नाई देखियो कि लइके जाई थे। बड़की तू सट कही बनी हो, कहूँ ले जा बेच खाए लेबू का, का हम? अरे बेच खाए नाई लेबू, एका हम जानित है, लेकिन अब यह पता चला है कि हुआँ बगियवा में यहाँ कुछ आदमी जौन है, गए हैं भागत भागत, सुने हैं कि हुआँ वो किडनी निकाले वाला कौन लड़के को उठा के लेके गए हैं, जानियो? तो वह हम कहन चली देखी, गाँव के कौन लड़का हुए, हल्ला भय है, तो हम कहन देखी हमरे कल्लू तो नाई हुए कहूँ। ए रामा हो, अरे कहूँ हमरे उत्तम तो ना हुए बच्ची, चलो देखा जाई, चलो ए बच्ची। आय? का भय? अरे उत्तम गायब है। अरे तुम चलो हे अम्मा, जल्दी से चलो, ई देखो ई। कम से कम 50 लाख रुपए के माल तो जान लो होइ गया भैया। अब मजा आई, अब 50 लाख रुपए का आदमी होइ गए। अब चली एका लेके बेच के तब आई, तब फिर दूसर लड़किन का हेरी। मजा आइगा भैया, अब भाग लियो ऐसे, जल्दी से सरक लियो, भाग लियो, भाग लियो जल्दी। अरे बाप रे। अरे पकड़ कलुआ, पकड़, भागा जात है, पकड़, पकड़ रे जल्दी से। हाँ। दोब लियो हमार बच्ची ललका, भागे ना दियो, दोब लियो, दोब के मारा जाइए का आज। जितने ही लड़कन का मारी से, आज मार डारा जाइए का, दोब लियो ललका बच्ची। अरे का हो गया हमरे ललना का दादा का, मार डारी दे रे दादा। अरे बाप रे, दे दे मार लल्ला हो। मार डाल, मार डाल, मार दे, घचवा दबा दे, करी मर जाते नहीं मार। हाथ दादा, ई का की दादा, दो दो लड़कन का मार डाली दादा, दबा दे, दबा दे, कसके मर जाई। हे ललका, आओ मार डाल जाए मिलके हुए का, आओ। मार भैया, मार, मार कसके। मार लल्लू मार, राक्षसवा कहिया, मार डार दनौआ कहिया। हे पिसचवा, हे पिसचवा, ते ले ले लड़कन के जनवा, मार दे पिसचवा कहिया। हे भैया, मार ले, ले ले जनवा, ले ले दादा, ले ले, जइस खत्म कर दे, नास काटे कहिया। अब इसे पापी कब्बो पैदा ना हुए दादा। मार डार दादा, हे मार लाल, धइके कचर दे, एकर निकल आवत या भोरिया दादा। हटो हे, हे कल्लू तू हटो बताई, लाओ मार दे हमें, कच्चे कुएं से मर जाई हरमिया माँ। हाँ, हाँ, मार ललका, ललका ले आओ, कोस देहो चकुइया, फाड़ डार, चीर डार एका, एका भथुरी डार वही चकुइया से, एका टुकड़े टुकड़ा कइ डार नास काटे कइहाँ, मार डार बच्ची एका, हे ललका, मार डार एका दादा। हाँ अम्मा, आई जा, आई जा, आई जा जल्दी से। ललका मरी गए। अरे राम हो, अब जाके जिउ का शांति मिला। हाँ दादा, इतना देर से कलुआ दबाए रहा गटइया, तब्बो नहीं हरामी मरे पाता हो। हैं? कौनी मेर के रहा ई? अरे हे बड़की जिज्जी, असुर रहा असुर। ई जान ली चकुइया से ना मारा जात, ई हरामी मरबो ना करत। पिशाच तो पिशाच, दैत दानो पता नहीं कहाँ के। हे ललका, अब चलो कौनी मेर के लड़कवन का उठा के लेके चला जाए घरे। इन्हों सबका समझावा जाए, ले चले हम लोग घरे अपने। का कीन जाए दादा, जौन करम में लिखा रहा जौन भय। हे बचवन का का होई गए हमरे, का बताए केकर नजर लाग गए लड़कन के ऊपर, बढ़िया कुल जियत खात रहे। हाँ बड़की जीजी, ले चलो चला जाए। का बताई, हे भगवान कौन गाज फाट पड़ा। हाँ चलो उठाओ लड़कवन का लेके चलो, चलो चला जाए घरे। हे भगवान। आओ हे कल्लू, आओ उठवाओ लेके चलो ई, ले चलो भैया।